तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, बरसात मा टपके घर तुम्हें मालूम नहीं है। तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, बरसात मा चुए घर तुम्हें मालूम नहीं है। बताओ ले, बरसात मूड़े पे आवे वाली है, सुख से भगवान गेहूं नहीं काटे दियत है, सरसों कितना जने खेते में झरि जाती है। और ये बेटा पतोहिया हमरी कहीं कहाँ अबहीं सोते हैं, दोपहर होइ गए, घाम मूड़े चढ़ि आवा है। आए, ई ना कि सब छान छपरा बढ़िया से छाय लियो का नवा कइ दी। अब ऐसे टपके तो ये हम सोए पइहैं, ओए, पता लागे मड़हा तरे छाता तान के बैठे के परे सारी रात, वैसन बितावे के परे। हाँ, पता लागे रात कटिए कर्रो गिनत गिनत। हे मोटकी, मोटकी, उठ, उठा अपने मनसेधू का, कह दे कि छान छपरा जितना भया है, एका छावे के तैयारी कर लिए और चला जाए हुआँ जंगलवा पे नदिया के द्वार दक्षिण से, कास गड़रा ले आवे सब ट्रैक्टर पे लदाए पे, ठीक है? और छवाए दिया, नहीं तो अब की बरसात में मजा निकल जाए तोहरे सब पे। हाँ, खाओ फिर वहीं बढ़िया से चटनी भात। सातो जनम मा तोरे हम साथ रहब मोरी सार, मर भी जाबो तो हम तोहरे साथ रहब मोरी सास। माला चढ़ाई के फोटो लगइबे घरवा मा तुहका रोज हिलइबे, रोज हिलइबे मोरी सार। सातो जनम मा तोरे हम साथ रहब मोरी सार। तुहे मरे के बाद टांगब खूंटी पे अपने पास। नाम बड़े और दर्शन मोटे, अबही के उठती हैं, बताओ पतोहिया रानी, अब कहाँ गए हुए भतरू तोहार, अबही सोते हैं। अरे उघार दिया, का पता सड़िए ओढ़ के सोवत होए। अम्मा हो, आज छान छपरा के बात ना करा, आज हम जात है नैहरे, हमका लेके जाता है छोड़े, ठीक है? और हम जात है, जब गेहूं वहूं कट जाए, धान वान लगवा लिहू, तो फिर हमका फिर मंगवा लिहू, तब हम अउबे, तब ले आपन जौन है छान वान छवाई के रेडी के रहू। मोटको भत्तर काटो नहीं के, तुहे हम छान छवाई के दी, तुहे हम गेहूं कटाई के दी, भूसो धराई दी, आए बेरन डराई के धानो लगवाई दी, बस जइहा आओ तुहे सड़े सड़े खाली उहे साग भात खाए के रहे बस, हाँ, लीले रहा बढ़िया उहे नरम चारा। अरे अम्मा, तो गेहुआ भुसवा तो हमें नैहरों तो बा करे का, वहू तो काटे पीटे के बा, अब की तो यहीं काटब, की तो वहीं काटब। भतार काटी नहीं के, का हम तोहे नैहरवा के ठेका लिहे हई? बताओ, बियाह गवन भा है, ससुरे में रहे के ताई, ससुरे में काटे पीटे के ताई, कि वहाँ नैहरे में जाके नैहरे में काटे पीटे के ताई है? जान पड़ता है कि तुहे सबई हरते बा नैहरे में कि कब बहिनी आवे मोटका हमार, कब काट पीट के धइ के चली जाए ससुरे, आराम से गप से खाए ली ले, सोवे जाए बस। मोटका जिज्जी को तो 11 मुल्कों की पुलिस ढूंढ रही है, मगर मोटका जिज्जी अपने खेतों में गेहूं कटवा रही हैं। अब ना वफा होगी, ना वफा का जिक्र होगा, अब जिससे भी मोहब्बत होगी, भूसा रखने के बाद होगी। ए, कार्टून नेटवर्क, चल हट, चल, मारो ना, अब देब एक ठी कान के नीचे, तो सगरो गुंडई उतर गए हैं। बड़ी आई है, बड़ी साराना अंदाज में बात करती है, भत्तर काटो नहीं के। उड़ लिए जितना उड़े के बा, मोटका जिज्जी, अब बताई तोरे भतरा का तो बताई तो है। हे बनवारी, जल्दी से बहरे आवा, देखा नहीं तो है मेहररू अब नैहर भाग जाए। का भा अम्मा, काहे गोहरायु तू? जब जब अम्मा नाव लिहू तू, तब तब हमसे काम लिहू तू। सोवत रहन चाहे जागत, उठ के आफत मा हम भागत। जय हो अम्मा माई की। बतावा अम्मा, का भा, आइ गए हम, बतावा। जो हुकुम मेरी माँ का। बहुत फिल्मी ना हो जाए बनवारी, नहीं तो कांवर पकड़ ले, जानता है, वैसे तू झुराई पियर हो जाता है आषाढ़ में। देखा था, अबे गेहूं न कटा, अब आषाढ़ लगा दे हैं भगवान, और दूसरे आषाढ़ लगा दे बाई तोहार मेहरारू। हम कहत हई छान छपरा छा लिया, बढ़िया नवा हो जा, तो आराम से आषाढ़ बीते हम। और ऊ कहत या नहीं हम नैहरे जाब, हमें नैहरे गेहूं कटावे का है, बताओ, ऐसे होए, ये पदाटे, हैं? बियाह गौन यही ताई हुआ था। का मोटका, ई का आवाज सुनत है, हैं? नैहरे जाते है तू? अबे बतायो ना है हमका, हैं? कि हाँ, हम सबेरे नैहरे जाबे, बताओ। महतारी हमार कहत है, छान छपरा छाई, और तू कहत है, नैहरे जाब, बताओ, केका वाली करी हम, हैं? माई वाली न करी, तो बेजा, मेहरारू वाली करी, तो बेजा, हैं? बेजा में हमार जिंदगी बेजेदार होइ जाती है, सब हमका बेजेदार ठहराई हैं, बताओ, कितना बेजा करी हम? बियाह के हैं तो बेजा, पैदा भएन तो बेजा, हैं? ठीक ना कहेन अम्मा, हैं? खूब डांटेन मोटकी का, खूब डांटेन, हैं? इतना डायलॉग मार देहन कि दबाई देई हमरे डायलॉग के नीचे। हम ना, हम नैहरे जाब, हाँ। जब जब अपने नैहरे जाई, बीचे मा आवे माई। जब जब हम नैहरे जाई, बीचे मा आवे माई। ई कौन होत बाय कलाई, अब तो हमरे समझ ना आई। बताओ ले, माई तोहार बहुत होई गई, और हम तोहार कुछ न भए ना, बताओ। वो कह दीन कि छान छावे के बा, सगरो छपरा नावा करे के बा, तो बड़ी जल्दी हमें आ जा। और हमारे नैहरे जाए के बा, हमका छोड़े, तो ओकरे ताई ना हम आता है, सब कुछ नहीं करी है, हाँ, हमारे जीव नहीं काटे होइए तोहरे, हाँ। बताओ, हम कामे ना होबे का? उन्हीं कामे में आई है। का बा अम्मा, ई कौन धमाचौकड़ी आए मची है? देखत या बहिनी, कहत है कि छान छाई लिया तो फिर जा जहाँ आवे जाए के बा, नहीं तो फिर बरसात में चुए लागे। मनते ही नाहीं ना जौन बाटे, उनके मेहरारू कहत है कि हम नैहरे जाबे तो वे अपन उनका नैहरे ताईं सोचत हैं छोड़े का बेचारू। भैया, अम्मा ठीक तो कहत हैं, छान छाई लिया, ओकरे बाद जाते ना है तोहें जहाँ जाए के बा, बताओ। मेहरारू बहुत होई है, माई कुछ ना है भाई, हैं? 9 महीना पेटे में राखे रही ही, वो तोहें गलत बताई? बस, कल्लू बाबू, हम जानित नाय, आज हमें तू नैहरे लेके चला छोड़ा, हम बता देता है, हाँ, और हम कुछ जानित नाय। माई होई गई तोहार बहुत, बहन होई गई तोहार बहुत, हम कुछ नाय बहन, बताओ? हैं, इतना दिन से नैहर छोड़ तोरे से परी है, हमार कोनो गिनती नाय ना, हमार कोनो महत्व नाय ना ये घर में, बताओ, हैं? अरे जौन बा हम चली जात तो हम हाली से आउब ना, हाँ, हम बता देता है, तू बड़का जौन पूत बना है अपने माई के, हाँ। बस करा, बस करा, अब हम पीस उठत होई तो ये सबके बीचे में। हाँ, माई मोर बोलिस तो मैं कुछ न बोल्यूं, बहिन मोर बोलिस तो मैं कुछ न बोल्यूं, लेकिन मोर मौगिया बोलिस तो मोर छतिये फाट गए, मोर करेजवे फाट गया, हे गोइया।